सुबह से शाम हो गई तुमको समझाने में, तुम देर कर दी यहाँ पे रहने में। मजा ना आए गन्ना का जूस पीने और पिलाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। आइए, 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 गन्ना का जूस पीजिए दबा के, घरे मत दीजिए कमा के। बनवारी का कहना है, सूखे हुए पैमाने में जाम नहीं आता। दिल तोड़ने से पहले सोच समझ लेना, क्योंकि टूटा हुआ दिल किसी के काम नहीं आता। आइए, आइए। अरे ओए, सुनो। हाँ, हाँ, बोला, बोला। कई गिलास? आए, कई गिलास? कई रुपया के टिकट है? काहे का? कई रुपया गिलास पूछा? अरे भाई, तू बजावत रहे ना, का त का बोलत रहे, तो सर्कसवा में बोला जाता ना। वहीं एक गन्नवा निकालब, आ डाल देब मुहना से, गिलसिया से रोप लेब जुसवा, उहे पिया देब, समझे कि नहीं? हम अपने गन्ना का प्रचार करत हई, तोहका लागत बाटे सरऊ कि हम तोहका प्रचार करत हई सर्कसे के। अरे, अरे, काहे गरमाता? घामे में खड़ा है, हमार इंजनो गरमाइ गया, हमहू गरमाइ गया है। का बेचत हा? तोहका देखात नाहीं बा, आन्हर हा का? हाँ? कि आन्हर खाए के आया है एक आध पाव किलो पसेरी? हाँ? गन्ना का जूस पियत है, बेचत है। जब गरमाइ गया हा, तोहार इंजनो गरमाइ गया बा, तो दू दू गिलास छान ला, ठंडाइ जाबा। ए देखा, तीन पाँच मत करा। तोहका अगर गन्ना का जूस पिए के होए, तो बतावा। फ्री पियो बा पैसा में? बराते आया हा का जौन तोहका फ्री पियावे? 20 रुपया बा, 20 रुपया में एक गिलास। कांच वाली गिलास में पियोगे डिस्पोजल में? भारत सरकार पन्नी बंद कर दिया बा प्लास्टिक, समझे कि नाहीं? कांचे में पियाउब। यार, वो जुठारा रहा था। अरे, बढ़िया निरमा साबुन से गरम पानी धोए के रखे, समझे कि नाहीं? अपने जैसे लुडुर बुडुर समझे का? हम डिस्पोजल में पिया, पियाओ, पियाओ, नहीं जाते ही। आज पिए के मन ही नहीं बा। आई यहाँ खाली वैसे चुगलखोरी करे बस। जा निकला यहाँ से, न दू गन्ना देब। नहीं देता, चूहा चला जाए घरे तक। पीछे दे, पीछे। पता नहीं कहाँ कहाँ से आए जाते हैं सवेरे सवेरे बोहनी बट्टा करे के टाइम पे, हाँ? छिक छिक करे। आइए, आइए, गर्मी का दुश्मन, गर्मी का दुश्मन, 20 रुपया गिलास। ओ चाचा, का बेचत हा? खरबूजा बेचत है बेटवा, कई किलो देई? खरबूजा रहे दा, गन्ना का जूस पियावा, कैसे पियाया? हम गन्ना का जूस खाली गिलासे में दे देब, तोहका खुदे के पिए के पड़ी, समझे कि नहीं? हमरे पास इतना टाइम नहीं है, हम तोहका पियाई। काहे गरमान जाता है? कैसे दिहा, ई बतावा। हाथे से दिहा। अरे हमार मतलब कई रुपया गिलास? हाँ तो भाव पूछा ना, का भाव दिहा, ऐसे पूछा यार। तीन तिकड़म बोला था। हाँ, वही, वही, कई रुपया गिलास? 20 रुपया गिलास। सब जगह 10 रुपया मिलत बा। तो बर्फ वाला होई, हम निखालिस बेचत ही। अरे निखालिस ये बेचत है सर। हमरे में नींबू, पुदीना, अदरक उदरक सब बा, धनिया उनिया सब बा। तो लगे हाथ से गरम मसाला डाल देता, तहीं जीरा डाल के तड़का मार देता, ओमे का है? ए सुना, पिए को पिया, नहीं बकवास जिन करा, समझे नहीं? काहे गरमात है चाचा? दे एक गिलास। एक गिलास दे कि एक गिलास गन्ना का जूस दे? हाँ, हाँ, एक गिलास गन्ना का जूस देओ फटाफट, और का। अरे चचा, देओ, का देर लगाए हो? ऐसा है, जब कस्टमर आओ तो ओकरे सामने पेरी थी तब देई थी, पेर के रखे नहीं बर्फ वाला, समझे कि नहीं? हमार काम उ नहीं बाटे लत्ता। अच्छा, अच्छा यार, बहुत खर मनई है। ले भैया, 20 रुपया वाला गिलास। अरे चचा, हम 20 रुपया वाला गन्ना का जूस मांग रहे, एक गिलास। हाँ, हाँ, वह गन्ना का जूस ही है, एक गिलास भर के। अरे चचा, एमे तो बहुत फेन बा हो, जैसे बुरादा उरादा गिरा बा मार गन्ना के। हाँ, तो शुद्ध है, ताजे पेरा है, तनी फेन बा, चलनी तो फट गए बा, समझे कि नहीं? पिए को पी ले, नहीं अड़ाई दे, लेकिन पैसा दे। वाह चचा, मजा आ गया। दे दे एक आध दो गिलास और। का करबे एक दो गिलास? हम कहा एक दो गिलास और रसा दे दे, पी ले, ठंडा जा। ऐसा है चचा, ढेर के अगर निखालिस पिए लागब ना, तो पिछड़वा हमार बहे लागी, समझा? हाँ, रोज रोज एका के पियब। ले चचा, 20 रुपया बोहनी कराए दिया तोहार, अब दिन भर कमाबे बढ़िया। हमरे हाथे के बोहनी जे करत ना, बहुत भाग्यशाली होत है। अभी जिन कह दिए कि 20 रुपया वापस कह दे, ऐसे तोहरे जैसे पिचाली मनई बहुत देखे। हम अच्छा मनई है। चल भैया, बोहनी तो हो गई बढ़िया से, ज्यादा झींका झोरी नहीं बा, बस कस्टमर आवे के देर बा। ए, एक गिलास गन्ना के जूस पियाओ रे। 20 रुपया लागी रे। ई कौन भाषा है रे? जैसे तई बोलत है वैसे हमहू बोलत है रे। हम यहाँ एरिया के दादा है रे। हम यहाँ एरिया के परदादा है। अरे, तू मेरे को जानता नहीं, मेरा नाम है रघु, रघु, रघु भाई। तू हमको नहीं जानता है, हमारा नाम है बनवारी और हम हैं सब पे भारी। ये देखत हा गन्ना जितना बा, एमे बगैर छीला बा कौनो, डाल देब ऐसे ऊपर, निचवा से ना, ऊपर से छीला हुआ निकल जाई, समझे कि नहीं? अहिए तोहार दादा, पोता, माई, बाबू कुछ न चली। गन्ना का जूस 20 रुपया वाला है, अगर पिए को तो बताओ। अच्छा, अच्छा, ठीक बा, एक गिलास गन्ना का जूस पियाओ। 20 वाला या 10 वाला? ए, 20 वाला पियाओ, 10 वाला कौन छोटा सा होबे करी, मुँह में भरे में हो जाई। अच्छा, अच्छा, कांच के गिलास में पियाई कि प्लास्टिक के? प्लास्टिक के। प्लास्टिक के गिलास तो नहीं बा। अब कांचे के गिलास में पियाई दे। अच्छा, अच्छा, नींबू डाल दे कि अदरक? मतलब कि तू पनीर का सब्जी बनावे बैठा है का, जौन अदरक पूछत है? अरे, हमार काहे मतलब है, पुदीना डाल दे कि धनिया पत्ती? अरे यार, बड़ा बेशरम आदमी है। नेबुआ डाल दो। नेमुआ डाल दे कि मौसम्बी? अरे यार, कहा तही नेबुआ डाल दो। धनिया के पत्ती नाहीं, पुदीना डाल दियो, अदरक उदरक नाहीं। अच्छा अच्छा, उजरका नमक डाल दे कि करियवा नमक डाल दे? अरे यार, उजला नमक नहीं डालो, काला नमक डालो। छोड़ो, जाने दो, काला नमक बहुत डाला। आज उजला नमक डाल दो। तो नाही बा, करियवा नमक रखे, उहे ज्यादा पियत ही लोग। अरे यार, तो वही डाल दो, काहे खोपड़िया सटकावत हो? खोपड़िया हमार गरम होइ जाई भाई। अरे तो फिर गन्ना का जूस पियो एक गिलास चाप के, ठंडाई जाई। अरे यार, बहुत बदतमीज आदमी हो। हाँ, पता नहीं कैसे तुम्हारा धंधा चल रहा है। एक तो बैठने के लिए कुर्सी उर्सी भी नहीं है, हाँ? इतना नवाबी छाँट रहे हो तुम, हाँ? मेरा नाम है रघु दादा। कहीं और दुकान में गया होता ना, तो राम राम बोलते, नमस्कार बोलते, बैठाते, अलग से दो लोटा पानी देते पीने के लिए। हियाँ खाली डंडा मिली, ई है बनवारी की दुकान। नाम सुना सुना लग रहा है। ए दादा पोता। अब क्या है? जवन जूस क ऑर्डर दिहे रहे हैं, जूस पिया और का, नवाबी जिन छाँटा, समझा कि नहीं? बतावा ये गोरी, हमरा गन्ना का रस सही सही जाता कि ना? कसम से कह रहा हूँ, ऐसा गन्ना का जूस आज तक पूरे मार्केट में नहीं पिया। बहुत लाजवाब है। तबई खर खर बात करी थी, ओरिजिनल बेची थी, बिना बर्फ वाला। इसे तुमको बर्फ रखना चाहिए थोड़ा बहुत, ताकि इस जूस को ठंडा कर सके। हाँ, आज तक चौराहे पे, इधर मार्केट में जहाँ भी कुछ खाया पिया हूँ, कोई हिम्मत नहीं किया है पैसा मांगने के। एक तुम ही हिम्मती हो, हिम्मती से छोड़ो, तुम इतना बढ़िया जूस पिलाए हो, मैं किसी को देता नहीं हूँ। आज तुमको मैं 20 रुपया प्रदान करता हूँ। अबे बोलत है ऐसे, आज ऐसे तो हमका दान करत है, हमरे मेहनत के कमाई है, देबा ना तो कहाँ जाबा, ना देबा ना तो फाड़ डाउबी, समझा कि नहीं? अच्छा अच्छा, चलो यार, ठीक है, ज़्यादा बहसबाजी मत करो, मेरे पास टाइम नहीं है। अच्छा, ये बताओ, नगद लोगे कि ऑनलाइन? नगद होए तो नगद ही दे दे, ऑनलाइन करे के चाहे तो ऑनलाइन ही कइ दे। अरे 20 रुपया कौनो बड़ी बात ना है, बस छुट्टा तो दाहिने बाएं जेब में रहबे करत है। तो ऑनलाइन तुम्हारा कोड नहीं दिख रहा है। का, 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 का? अरे, तुम्हारा बार नहीं दिख रहा है। बार? बार का होई? अरे यार, जिसका फोटो खींच के पैसा डाला जाता है। अरे यार, भटकवा, ओका बार कोड कहते हैं, समझे कि नहीं? हाँ हाँ, वही वही। वह ऊपर छतरी पे लटकत बाटे, वही में स्कैन करके डाल दे। मोबाइल कम चार्ज है। अरे तो यार, छुट्टवा ही दे दे। अच्छा, ये बताओ, 10-10 का दो नोट दूं या 20 का एक नोट? अरे 10-10 का दुई नोट हो तो दुई नोट दे दे, 20 का नोट हो तो 20 का दे दे। ऑनलाइन डाल दूं? अरे डाल दे भैया, डाल दे। ऑनलाइन डाल दूं, फोन पे पे डालूं या गूगल पे पे डालूं या पेटीएम पे डालूं? तोरे पास जवन होए तवन एकर फोटो खींचा, जौने डलबा वही में आई। अच्छा, ये बताओ, 10 का सिक्का लोगे? देखे के पड़ी, कहूँ बनावटी तो ना होए। क्यों, बाकी खेत में से आता है क्या? नहीं, नकली सिक्का चलावा ना। सरकार आदेश जारी किया है कि अगर कोई 10 का सिक्का लेने से इनकार करे तो वीडियो बना के उसका नजदीकी थाना में संपर्क करो, जेल जाएगा। अरे यार भैया, इतना पकाओ मत, अगर तोहका पैसा दे के हो तो दे दे चुपचाप। ले यार, 20 रुपया दे दे रहा हूँ तुमको, बहुत अच्छे आदमी हो। ए, ऐसे बोलत है यार, जैसे 20 रुपया उपकार करके देता है, हाँ? दान दक्षिणा देता है, जूस पिया ओकर देता है, समझा कि नहीं? एक तो छतरी उतरी नहीं लगाए, रखने बैठने के लिए बेंच नहीं लगाए, छतरी नहीं लगाए हो यार, पंखा उंखा नहीं लगाए हो, मेरा इज्जत आज डाउन हो गया है। आज पहली बार किसी को पैसा देना पड़ा, नहीं रघु भाई, रघु भाई, सब आदमी तेल लगाते हैं। ससुर के नाती, बनवारी के ऐसे चलाए, बनवारी खरी पेर के तेल निकाल लें। ये गुंडा बनत हैं अपने आप के, एरिया का दादा, पोता, बेटवा, सब कह के छोड़ दी है, हमका चला है सिखावे। ये गन्नवे में डाल के पेर डाल इनका हम, का समझाते हैं? आ निकाल दे जितना पैसा बा। चला, धंधा पानी चलत बाटे, जैठ आवत हैं, एकदम चुगल खोरवई आवत हैं, पकैचिन करत हैं। चला, कौनो भय पैसा देहन और का। और बड़के पप्पा, कैसे चलत बा धंधा? धंधा बढ़िया चलत बाटे। आओ, आओ, आओ। आइए, आइए, गन्ने का रस नहीं, ये शंकर जी की बूटी है, जो पिएगा नहीं उसका प्राण छूटी है। ए चाचा, गन्ने के जूस कैसे दिया? 30 रुपया गिलास चाची। अरे दहिजर का नाती भगवती गाड़ू, हैजा लूटई तोका हम चाची दिखात हई? हम तोहका चाचा दिखात ही, हाँ? धत, हम तोरे से लेबे ना करब, हम जात हई दूसरे दुकान पे लेबे, तोरे एक दुकान बाटे का? एक कस्टमर चला गया ना, हाँ? का जरूरत रहा इसे बोले के? हमार चाहे चले दुकान चाहे ना चले, लेकिन हम गलत बर्दाश्त ना करबे, समझे कि नहीं? कौन जरूरत रहा ओका चाचा बोले के? हाँ? हम चाहे ओका चाचा लागे थे, धंधा कइ चुका है। अरे सुनिए, एक गिलास गन्ना का जूस पिलाइए। हाँ, हाँ, काहे ना है मैडम जी, अबहीं लइ आवत है। तू रुका, लबरिया जिन, हमका दे दे, समझा? तोहरे कारण कस्टमर भाग जात है। समझत है, समझत है। एक करियवा जहाँ लड़की देखे ना, लपर लपर कह के आ जात है। ले मैडम जी, आपके लिए एकदम हरा पुदीन, नींबू गार के एकदम लइ आई, एकदम तबीयत हरा हो जाए, हरियर। एक्सक्यूज मी भैया, गिव मी काला नून। अरे बड़के पप्पा, ई के लड़किया का कहत है? अबे काला नून बोले से, बाकी तो अंग्रेजी में बोले से। हम कहत है, काला नूनवा के नाम अंग्रेजी में नहीं आवत का? अरे अच्छा पढ़ का लेथिन, बस अंग्रेजी छाँटे लागत है। जहाँ देसी नाम के चीज दे बोले के होता, वहाँ करेजा फाट जात है। अरे है देखा बड़के पापा, गिलसिया पकड़ा के चली गई, और तू ऐसे धोखा से खड़ा है, पैसवा ही ना मांगे, हाँ? चला, चला, अब बड़की अम्मा से बतउबे कि जौन खूबसूरत लड़की देखात है ना, ओका देखते ही रहते ना, बिना पैसा दिए ना, गन्ना का रस पी के चला जाते हैं। बताओ, यही मेल रहे तो गन्ना जहाँ से आओ, उन्होंने के पैसा कैसे चुकउबे, बताओ, ऐसे घाटा लग जाए तो। कहे का कलुआ? ए, पैसवा। जाए, जितने प्रेम से बतियाए से इतना ही बहुत बा, पैसवा वसूल होइ गया।